यन्हू से पूछ ली, त वही अपना चौराहा पइहाँ एक आध ठो दुकान ले ले जाए किरावा पइहाँ, और वही ब्यूटी पार्लर और सिलाई केंद्र कुल खोल लियो। बहुते चली, एक्को भइयो ना आई है, और चली खूब बढ़िया पैसा आई। तो हम घरे रहतन, आपन चूल्हा चौका गोबर पानी करबे करतेन, चार पैसा घरे अइबे करत कमाती तो। अब कहूँ मजूरी धतूरी लाग जात तो मजूरी धतूरी कर लेतेन, कम से कम चार पैसा आवत तो। जवन नहा पैसा जवन यही सब घर बनवाई में लाग गवा, पैसा कौड़ी कुछ हइये नाई है। देखा थी बहिनी, आपन अट्टीदार पट्टीदार कतना तरक्की करत हैं, सब आगे बढ़त चला जात हैं। और हमरे सब जब से यह घर बनवायन है, ओकरे बाद में कोनो तरक्की कई नाई पावा गवा है। यह एक ठो घर नीक बेकार बनवाए पावा गवा है, बस और कुछो नाई। कहा जीजी, का किंची तुसे पैसा मांग लिहन, तो हमें कमाए पठावे लागियो? चली हम कमाई, तब घर में पूर धरी। अरे नाही छोटका, तू गलत मतलब ना समझो। जैसे भगवान तुम्हें हुनर बुद्धि दिहा है, तो ओकर प्रयोग करो। अपन खोल लेबो सिलाई सेंटर या ब्यूटी पार्लर, तो चार पैसा कमाबे करबो, चार पैसा हमेशा मनई रहबो, और घर में खर्चा पानी आराम से चली। एमहन कौन कहे वाली बात है? हमरे कमाई के सब जने अगोरत हौ कि हम कमाई देई तब घर चली। अरे हम पार्लर फार्लर चलावे न जाबे, हाँ बताई दिहन। हे छोटका हे, खरा खर जवाब न दियो। आखिर देखा थियो, बड़कऊ कहिया अपने कमात कमात बुढ़ान चला जात है। आखिर कतना कमाए अकेले वै, कतना कमाए, कतना सबका अटावे। तोरे सबका ना कमाई चाही, न तोहार मनसेधू कमाए, न तुही कमाओ। का तनी भर दुकान खोले कह दिया कि बिल्कुल से चिल्लाए लागिन। अपने मनसेधू के समझावा, दिन भर घूमे ढंगामे ना, उन्हों कहूँ काम धंधा पकड़े, उन्हों तो काम धंधा करे के चाही। तुहूँ दो पैसा कमाओ, उन्हों दो पैसा कमाए, तब घर परिवार आगे चली, आगे बढ़ी। ए दीदी, मनसेधू हमार कमाए चाहे ना कमाए, हमें वैसे मतलब ना है, समझियो? आज से ती हमार दूध है, 1 लीटर कह दियो, हाँ, 1 लीटर दूध हम लेबे। हमें कमाए उमाए कहो ना अब आज के बाद, हाँ, हम कमाए उमाए आई जाबे। ना जाब ब्यूटी पार्लर स्यूटी पार्लर खोले। ये मोरी मैया, ई इनके कड़व कड़व देखो, इनका मुँह कतना चलत है। बतावा बहिनी, हम नीक कहे थे तो इनका बेकार लागत है। अरे खाए चाही एक एक पसेरी, और कमाए न चाही। तो एक मनई कतना पुरियाए बहिनी, हमार मनसेधू कतना सबके भार थाम है, बताओ। देखा थियो, आज बताई गई कि हमें आज से 1 लीटर दूध चाही, हमरे कमजोरी होइगा, अब काम कुछ ना है। कैसे बहिनी बेड़ा पार लागी, अब तो भगवान जाने। का होय मलकिन, का हुआ? का सीढ़िया बैठी हियो? कुछ ना है, यही बैठी रहन सीढ़िया पा, और का। हम कही थे मलकिन कि छोटकना आवा कि ना आवा लौट के, का भवा? अरे अबहिन कहाँ आए? गए हैं पार्टी मनावे, तो अब्बे अइबे करिहे आधी रतिया ले। उनका तो वह आदत बाय। तू काहे इतना परेशान होत हो? चलो तू खा पियो। अरे भौजी, कबो तो सही बोल देवा करा। लियो, आई गए। का हो, कतनी देर रात ले तू पार्टी मनावत रहो? अरे भैया, बर्थडे था दोस्त का तो बहुत। का रे, ते शराब वराब तो नाई पिए हिस? ना, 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 नाही भैया। हाँ, देखत नाई हो, सोझे बोली नाई फूटत बाय, कहत है, "ना, ना, नाही भैया।" देखा भौजी, तू बीच में जिन बोला। मलकिन, तू चुप रहो, तू कुछ ना बोलो, हम पूछित है, देखित है का कहत है। वैसे भी भौजाई के बात कड़ुई लागत है। इहे कह कह के तो जिंदगिया बर्बादे किहा लेत हो, इहे कह कह के। मने 2000 रुपया हम सीज बटोर के धरे रहन कि नलका लगवाई, तो वहाँ लेके चला गए, फूक ताप के चला आए। भौजी, तू फालतू जिन बोलू। जब हमार भाई हमें कुछ नहीं कहत है, तो तू हो के बोले वाली? देखत हो, देखत हो, कैसे गिरत पड़त है, देखत हो। अरे बौटी, हम गिलित नाई है। भाई हमार जिंदाबाद है, तू बौटी बीच मा जिन बोलियो। हाँ, यही कह कह सब बर्बाद होत हो, यही कह कह। देख छोटकना, भौजी तोहार कुछ गलत नाय बोलत ही, सही न कहत ही। अरे अबही ले तू पढ़त लिखत रहो, पढ़ायन लिखायन सब देखेन, अउ तोहार अब हम शादी बियाह कइ दिहन, बिहान का तोरे लड़के बच्चे होइ जइहैं। अब तो आपन जिम्मेदारी समझा, अब तो आपन जिम्मेदारी उठावा। भैया, अब तुहूँ वैसे कहबा, तुहूँ भौजी के सिखयम लाग गयो। हम कोही के सिखय उखयम नाई लाग गयन है, हम बतिया अब सही कहित है। आखिर मा अब तुहूँ कुछ कमाओ, तुहूँ कुछ चार पैसा सिरजो बटोरो, तो हमरो भार कुछ हल्का हुए। अब तोहरो खर्चा, तोहरे मेहरारू खर्चा, अपने पूरे परानी खर्चा, कतना खर्चा हम उठाई सबके। कहाँ ले हम कमाई, कहाँ ले हम पूर करी? यह देश भर के लवंडन के साथे घुमंगे मारत हौ। अरे कम से कम कुछ काम धंधा करो तो चार पैसा आवे घर मा। खाली ला खैरई करत हो, ला खैरई, ला खैरन के साथे घूम के। हे भैया, तू हमें जिन बोले, हम कमाए धमाए कहूँ न जाबे। हाँ, ज्यादा तोहरे लोग का परेशानी हुए तो अलग कइ दो हमका। अलग कइ दो इनका, सोझे मुँहे खड़ा नाहीं होइ पावत है, अलग कइ दो इनका। हमरे दोनों परानी का यहाँ अलग कइ दियो। देखियो मलकिन, देखियो, कमाए के बूत नाय, और केस कहत है कि हमें अलग कइ दियो। अरे तो काउ देखी, तुही खोपड़िया चढ़ाया हो तुही। अगर शुरुए से ती इतना ना बढ़ाए होते, तो आज यही मेरे वक्त ना बोलते। मलकिन, अब हम्मे तू दोष ना धरो, हाँ। अब छोट भाई रहे, अब शुरुए से ती काम बूत करावे लगतेन, तो गाँव गढ़ी मनई काउ कहत, काउ कहत मने कि बपवा ना आए, भेवा केस काम बूत करवावत है, खटावत है। लेकिन अब तो बड़ा होइ गया है, पड़वा है, अब तो उन्हें कमाए चाही। तो वह तो मलकिन, अब उनके समझ मा नाय आवत है कि अब हम बड़ा होइ गए, अब अपन जिम्मेदारी समझी, हमहू कमाई धमाई, मेहरारू वाले होइ गए, लेकिन अपन जिम्मेदारी उठावा नाहीं चाहत है, तो बताओ का करी हम? अच्छा सुना, आज हम काकी नल पर कपड़ा सफावे गए ना, बहुत गरियावत रही। अब हम काकी के नल पर कपड़ा सफावे जाब ना। हाँ, अतना बड़ा घर बनवाए लिहो, आ एक नल नाहीं लगवाए पायो। जब भी उनके नल पर पानी भरे जाते, तब भी गरियावत ही। हमार जाए वाए मन नाहीं कहत है उनके नल पर। हाँ। काव करी मलकिन, जै रुपया कमाए के लइके आइत है, सब खर्चा होइ जात है। बटुरा के पौते ही नाहीं है, तो कहाँ से नलका लगवाई? अरे, हमें नाहीं पता रहा कि काकी बाँट लीहैं तो आपन नला न छुए दीहैं, नाहीं तो जब घरा बनवाए ना, तब नलकहो गड़वाए लेतेन। अब पहिले तो रहबे करा पैसा कौड़ी, लेकिन अब पता नाहीं का होइगा कि रुकते नाहीं है, तब का करी? हम कुछ ना जानित है, चाहे जैसे करके पहिले नलका लगवावा, और हम जानित ना है कुछ, और सब काम बाद में होई, पहिले नल लागी। रोज रोज उनका गारी हम सुनबे नाही। कहत रही कि भतार काटिन अइहैं हमरे नल पर, पानी भरिहैं, कपड़ा सफाइहैं, हिलाए हिलाए हमार नल धइ दियत ही, फूक दियत ही, बर्बाद कर दियत ही, चहटा कर दियत ही। ऐसे सब गरियावत ही रोज रोज। आओ, जानत रही और का कहत रहे? कह रहे इन्हें दलिद्दरवन के तो रोजी होबे ना कई नलका गड़वावे कइहाँ। दूसरे नल पर भरे छुछुआए, खाली घर बनवाए लिहिन, उहे बिल्डिंग बनवाए खड़ी करे हैं बस। ठीक बा मलकिन, अब तू कह दिहे तो जाइत है, यही लागे नलका लगवाए देबे। लेबे कर्जे उधार कइ के, पर पहिले नलका लगवाए देबे, धीरे धीरे पटाई देबे, और का? हाँ, हाँ, जा पहिले नलका लगवाए लियो। भैया, ओ भैया। अरे पतोहिया, भैया चला गा का? हाँ अम्मा, अबहीं रहे, जाते तो हैं, कौनो काम रहा का? अरे दुलहिन, वह हमार दवैया खतम बाय, ना लगोहिन वाला है, ना खाहिन वाला है, तो वह कहत रहन कि जाते बजरिया तो लेत होते। फूका परे जाए, एक्को पैसा घर मा हइये नाई है, अब मुक्तवायु खतम होइगा। अम्मा तू चिंता ना करो, अब्बे हम फोन करके कह दी थे उनसे, लिहा आई है दवैया तोहार। ठीक है, कह दिया लिहा आई है, आ उहो मलहम वो लिहत आई है। ठीक बा अम्मा, जाओ बैठो आराम से, अब्बे हम कह दी थे लिहत आई है। अबहिन जाते हुई हैं, का जाने पैसा मिले कि ना मिले, अबहिन कुछ ना कहबे, अबे थोड़ी देर बाद का फोन करके कहबे। का बताई सुखे भाई, तोहरन घर से हम लौटेन है। अरे भैया, जब से हम आएन है सऊदिया से, तब से जान लेव कि एक्को दिने घरे नाई रुकित है। कहियो बुआ खिया, कहियो मौसी खिया, कहियो नाना खिया, सबके हिया घूमते टहरित है। हाँ भाई, तू तो सऊदिया जाते एकदम से बदल गयो। अरे भैया, जब रुपयवा आइ जात है हथवा में ना, तो खुदे स्टाइल चेंज होइ जात है। लेकिन बनवारी भैया, हम्मे तो लागत है तोहार हालत बहुत खस्ता होत चला जात है। बनवारी भैया, अबकी तू पासपोर्ट बनवाई लियो, अब तोहार वीजा हम बनवाई देबे, अबकी तुहूँ सऊदी चला चलो, आपन तुहूँ कमाए के मनई बन जाओ। अरे सुखे भइया, अगर हम सऊदिया कमाए चला जाबे, तो हमरे खेतवा में के कमइया करी? कोई देखे वाला बा? अकेले तो हन देखइया। अरे एक जने हैं तो जनते हैं उनके कवन हाल है, खाली उन्हें घूमे के कहो, मैच खेले के कहो, ताश खेले के कहो, बस काम करे के कहबे ना करो, या काम करते नाहीं हैं। और कह दो शॉपिंग करे के मेहरारू के लेके। हाँ भइया, ई तो है। अच्छा ना होए भाई, तो हम्मे रहाई दो, हमरे छोटके भेवक लेके चला जायो। ठीक है भइया, अगर वह जाए कहिहैं सऊदिया, तो अपन पासपोर्ट वासपोर्ट बनवाई लो, वीजा उजा बनवाई लेबे, लेके चला जाब सऊदिया, और का। लेकिन ई बताओ बनवारी भइया, केथुक ताईं हमरे घरा गयो रहा? हे सुखे भइया, सरकारी नल पइसे हमरे पानी आवत रहा, अब सरकारी नल खराब होइगा तो बड़ी समस्या होइ गवा। अब हमार मेहरारू जात ही काकी खिया पानी भरे, तो काकी भाई उल्टा सीधा गरियावत ही, तो भाई वो कहती कि नल लगवाई दियो। नल लगवइबे रहन भइया, वही ताईं कुछ पैसा उधार दे देते तो बहुत बढ़िया रहा। अच्छा, कतना पैसा चाही बनवारी भइया? यह कुछ 10-20 हजार मिल जात तो बढ़िया रहा। चिंता ना करो भइया, हम यह 2-3 महीना के अंदर लौटा देबे। अरे भइया, यहकर चिंता ना करो, कोनो बात नाहीं है। जब तोहार मना कही तब लौटायो, बकिर एक आध साल मा लौटाई दिहो। काहे से भाई, हमरो घरे खर्चा रहत है। नाहीं, नाहीं सुखे भाई, तुहैं कहाई के मौका ना मिली, हम 4-6 महीना मा इहाँ लौटार देबे। अच्छा ठीक है बनवारी भइया, तू आयो हमरे घरा कइहाँ, हम संझो मिलबे। आयो पैसवा लइ जाओ, तू 20 हजार मांगे हो, हम तुहैं 30 हजार दीत है, लइ जाओ नल लगवाओ। तोहार भइया बहुत बहुत धन्यवाद। और जितना तोहार हुअत होई, तू सूद ब्याज कुल जोड़ के हम्मे बताई दिहो, हम तोहार धीरे धीरे कइके कुल लौटार देबे। अरे बनवारी भइया, अब यह कुल कहबा? अरे अब हम तुहसे सूद ब्याज लेबे? जितना भइया हम तुहैं दिहा हन, उतने हमार तू लौटार दिहो, बाकी हम्मे फालतू कुछ न चाही। ठीक बा सुखे भाई, तब हम चलत हई। बहुत बहुत तोहार शुक्रिया। गांव के सबसे बड़ी समस्या यही बा कि मनई का इहाँ रोजी रोजगार कहूँ मिलत नाई है कि मेहनत कइके चार पैसा कमाई लिए। यही के मारा गांव देश छोड़ के शहर भागे के पड़त है। गोरी है कलाइयाँ, पहना दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलाइयाँ, गोरी है कलाइयाँ, मुझे पहना दे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलाइयाँ। छोटका, ए छोटका, कुछु काम धंधा करबो कि इहे दिना भर रीलिये बनइबे करबो? का करी जिज्जी, का करे बाय? मने देखत हियो, चार ठो मनई लाग हैं, नल का गड़त बाय। चलो, एक भदियरी आलू धइ दियो, चुर जाए, ओका अच्छे से छील के चटपटा कचालू बनाई लियो, और चाय बनाई दियो, और सबका दे दियो, पी खाई लिए। दिना भर तो लगबे करी नला बनावत, त उनके सबके ताई खानाओ बनावे के पड़ी, क्योंकि सबकेरे नाश्ता पानी बना के दे दियो, फिर खाना बनाए धारो। हे जीजी, नौकरानी समझ ली है का हमका? और सुना, हम कचालू वचालू बनाए नाई जानी थे। हाँ? का तू इंग्लैंड से आई हो? तुम्हें कचालू बनावे के नाई आवत? नाई आवत तो चलो ठीक बाय। चलो आलू धरो चुरे, हम बे आई थे बताई थे कैसे बनावे के बाय। वतना बड़ा भदेला मइहाँ हम्मे आलू चुराए बस की बात नाई है। वतने बड़े भदेला मइहाँ हम कहो आलू चुराए नाई है, हम नाई चुराए पाइबे जीजी। जाओ अपन चुराओ और कचालू बनाए खवाओ, हम्मे ना चुरावे ना बनावे का आवत है। अरे तू तो यस कहत हो कि जैसे नलकवा गड़ जाई तो नल हमरे मनसेधू पैसा कमाए लगवउतउ है, ऊपर से रुआब तो देखा इनकर।